चाचा नमस्ते। कहाँ है चाचा भी? ये आपन। हैं? तोहरी सड़ुआइनी चुम्मा लैले मोमोज खवाई, जब वो हार के परधनी तो कहे कॉलोनी कहाँ दिन। कुल मिला यार, बहुत बेरोजगारी होइ गई बा, काम धंधा कहूँ लागत ना है ना। हमार मन कहत बा कि अब से कहूँ खोल ली दुकान उकान चाय के। एक ठी चाय के दुकान रही हमार, चाय, बढ़िया चाय, 10 रुपया चाय। चले भाई, तोहरे नाते। का हो, के आज गोड़ वोड़ हमार छुअत है? पहले हुआँ बैठे दिया तब बताओ। बैठा। देखा, बैठ पाओ तो बैठा, बहुत ऊंच बा ना, तू नाटा आया नहीं तो खड़े रहा फिर। हाँ, बैठा। बैठी था। हाँ, अब बताओ, केस गोड़ छुअत है हमार? न भैया, हम लड़बे हैं। नाटा भरे खया ना, उठा के पटकब कच्चा से जियरा निकर जे तहार। ठीक बा, लड़इहैं हमसे। मेरा सारे हाथ से बस जियरा निकर जे बे। पूरी बात सुना कर, हम प्रधानी लड़इया हन, ठीक? भटकुल्ला भरे खया, तुहें के वोट दी? प्रधानी लड़िहैं। अगली बार तोरे भैया लड़ा रहे हैं, छह वोट पाए के हार गया रहे। प्रधानी लड़िहैं, लड़ा नहीं तोहूँ हार जाबा। लड़ा ना भाई, भाई टाइम बा, नहीं जौन रखे है लाख 2 लाख ना, वो फूंक देबा। लड़ा ना प्रधानी, ठीक बा? ये देख लिया, अगर हम जीत गए ना, हाँ। तो तहिका कॉलोनी देवाई दी। हाँ, यही बतिया तो तोरे भैया कहे रहे हैं, हार गए, दबोबो ना कहीं, तू कहा था, तहूँ हार जाबा, तहूँ ना दबोबा, ठीक बा? यही बतिया तोरे भैया कहे रहे हैं, हार गए, कॉलोनियो ना दवाई है। तोहरी सड़ुआइनी चुम्मा लैले मोमोज खवाई, जब वो हार के परधनी तो कहे कॉलोनी कहाँ दिन। कुल मिला के हम तुम्हें वोट नहीं दिए, बात खत्म। बस, हम अभी पक्षी को वोट दे दिए, ठीक बा? ये कोट लइके जो नखरा पालत है ना, पूरा गांव बा, समझा? अब मैं बहुत आराम से जीत जा, समझा? तोरे ये कोट कितना मरा ना है, ठीक? जाए हम गांव वोट मांगे, ठीक? जा हुआ मरा है कोटे का। ए, इधर सुना, इधर सुना, 18 वोट बा घरे में। 18 वोट बा तोरे घर में? 18 वोट बा, 18, समझा? जा, जात है, जा, हम विपक्षी को वोट दे दिया, तोरे सब। तुहूँ रहा जे पक्षी चिरई के वो वोट दे का, घरहिन के माने हुआ तो गुस्सा जात कानी का है। ओ, बताओ, का चाहिए तुम्हें? हमें ज्यादा मक्खन ना लगाओ, ठीक बा? तो मक्खन ना लगाए तुम्हें, लेकिन घरहिन दुई पैसा फायदा घरहिन के मने हुए। काहे तो फायदा ना करो, जा तू जा। काहे गुस्सात यार? नहीं। अरे तुहूँ गुस्सा यार, छोट छोट बात ही कितना है यार। नहीं चला, तू बहुत मक्खन लगा लिया, ठीक बा? कि तो हमें कॉलोनी दबाओ और हमें घरे के सामने नलियां बनवाओ, ठीक बा? तो वोट मिले, 18 वोट बा। और जानत है ता भैया तब की छह वोट पाए रहे हैं, हार गए रहे। एक वोट कीमती बा, एक वोट। तहार एक एक वोट लेब हम, लेकिन तहार कॉलोनी और का बताओ थे, नलिया, नलिया। और जोन जोन का था सब करवा देब, ये वोट दिया तू। तहार नलिया उलिया सब बनवा देब, और का चाहिए बताओ? बात तो सही है। 18 जने एक एक हजार रुपया और 18 जने के सीसी। 18 सीसी? ओ तो, तोहर मेहरारू पियत का? पिए चाहे ना पिए, तुसे का मतलब? तू 18 सीसिया हमें दिया, जब मौका मिले संझा सुबेरे पियाई दिया करब। तू 18 सीसी हमें लाके दिया। एक बात और, हमरे बुआ के पायल चाहिए। तोहरी बुआ हम पायल काहे दी भैया? कम से कम पायलवा खरीद के दे दिया। हर बुआ दूसरे ग्राम सभा में आवत ही। वोट चाही कि ना? ना, हाँ, चाही। हाँ, तो जाके पायल वायल के सब जुगाड़ करा और कल हमसे आके मिला। अगर देबा तो फिर वोट लेबा, नहीं फिर जा, विपक्षी के वोट जे सकत, 18 वोट। देखा, बिहान मिलब, लेकिन दारू के जुगाड़ होए और बाकी पायल वायल जोन बा सब जीते के बाद होए। चला ठीक बा, जा फिर। चला ठीक है, चलित है। ठीक है, चल। बिहान मिलबे। ठीक। हाँ। जय राम। जय राम। पाए लाग। हाँ, खुश रह जा। हमरे हाथ में बाटे सत्ता, हमरे बा सरकार। हाँ, हाँ, जा। अगली बगली चले बुलेट, बीचे में काला थार। हाँ यार, हमरे बापा दू ठी लेबर कइ रहे होते तो हमरो जुगाड़ जा, हमार पूरी जवानी में झुराइ जात बा। हाँ, लेनी। कइ देहे होते तो सही रहा। हाँ, ओ भगवान। भैया जी। धत, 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 धत। अरे भैया, काहे? अरे भैया, हम अबकी प्रधानी खड़ा हैं। के भैया, तुका पहचाने ना है हम। बा यार, तू हमें ना पहचाने? के भैया, तुका ना पहचाने हम। भैया, पूरा ना पहचाने? अच्छा, अच्छा, पहचान गए, पहचान गए। जौन उनके मेहरू छेड़े रहे ना जी, चिंगरू के। पहचान गए, पहचान गए भैया। झिंगरू मेहररुआ हम कब छेड़े रहेन यार? अच्छा, वो सब तो छोड़ो। अरे तुहू यार, वो सब छोड़ा यार, अबकी हम प्रधानी खड़न तोरे ग्राम सभा से। अच्छा। वोटवा हमहिन का दिहा। हमें कौन फायदा वायदा हुए वोटवा दे तुमका? भैया, यही जान लिया, जीते के बाद तहार इतना काम करा देब ना कि तू सोचबो कौनो प्रधान का वोट दे रहे हैं। जीते के बाद बहुत जने का सुनेन भैया, तू हमारा चला पहले काम कराइ दिया। का करावे बा, तू पहले बताओ, का करावे बा? हाँ, वो तो उठा लेता हूँ, जब कोनो हम पर आवे, कोनो हम वो सब उठा ले यार। अबे लाओ, लाओ, धरा भाई रे। हाँ, कह दी थे। ठीक बा, ठीक, हाँ। कोहबर में अइते दुल्हा लगल तू का कहे। कोहबर में एक दाएं प्रधनिया जीत जाई तो इनके बताई, करा ले काम। सखिया सहेली मिलके लागब जब चाप हो। सखिया सहेली मिलके लगले जब चाप हो। हाँ, चाची। हाँ, हाँ, तुम दवा दे, तुम करा, काहे कि मेरा और मिल रहा है ना। बहुत बढ़िया लेबर बा चाची, सस्ता काम है, ये जान ले जाए। तुम कहाँ है? थोड़ा भाई, बाबा, ये बता एकदम नंबर एक पे भाई। भाई तो लाइए। ठीक है। भैया। हाँ। सगरो काम होइगा। भैया, एक जगह और चले के रहा ना। अब भैया हम जीते के बाद जाबे। देखा इतना पटरा निकालेन, बल्ली निकालेन। अब भैया इतना बहुत काम बा, अब जीते के बाद। और एक बात बताई? चला हमरे साथे। चला जा हुआँ भमवा चौराहा। पैसा ले लिया, सामान ले आओ और चला मेरे साथे वोट मांगे। चला। चला। एक के काम हो, अभी चला क्यों नहीं कर रहे, चाची हुए, अरे बूढ़ इंसान, उनके काम करा लिया। तोहरी बूढ़ी बिटिया चूरन चटाई इतना काम काम किहन। अब पहले चला छरी भमवा चौराहा पर से हमारा सामान लेके आओ, चल के वोट मांगो, ओकरे बाद हुई जोन हुई, ठीक? चला। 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 जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। जीत रहे हैं, जीतेंगे, अरुण यादव जीतेंगे। जीत रहे हैं, जीतेंगे, बाबू भैया जीतेंगे। जन जन की है यही पुकार, अरुण यादव अब की बार। जन जन की है यही पुकार, भैया अब की बार। जन जन की है यही पुकार, अरुण यादव अब की बार। सुना ये चाची तानी। अरे, अरे, इसका भी निकाला। फिल्म जरा। बे, चलबा तू, बताओ तो। चाचा नमस्ते। कहाँ है चाचा भी? राम राम दादा। राम राम। नहीं, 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 नहीं। बस दादा बहुत हरामी है, हम ना जाए थे, वो वही है ना, आई था। अबे हरामी है यार। का है बे, एकदम परेशान किए रहत हिस बूढ़ पुरनिया मनई का। तही ना हम तुर तुर ले जात ना, तहाँ बुढ़न के मैं बताओ रही कि पूरा हम से हिला ले गए इस तरह। ये मैं आम कहाँ पर जन हिला ले जाबे? का दिमाग के बैठ पहले, हाँ बताओ का भाई, काहे परेशान के है हमें यार तू? ओते चला। बस, रुका, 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 रुका। बताओ। अरे बोरियवा रहा दे, वही बैठबे रहन। अरे ठीक बा, बैठा, बैठे, तोहन जगहिया मिली ना, बैठा। दादा, हम प्रधानी लड़बे रहन। के कही तुम्हें प्रधानी लड़ाई का? आय? मतलब, कहिस तो केहू ना, बस उ तो का करे लड़े हैं? अरे, अब लड़ गए ना, प्रधानी जीतब तो गाँव वाँव का पूरा नलिया रोड देखा था कैसे बा, सब बनवा देबे। केहू बनवा तो बनवा ना, कहा सब ही बस। तो वही मारे तो हम आए हैं, अगर हमका जितउबा तो हम बनवा देब। कैसे तोहरे ऊपर भरोसा कैले बनवा देब? तू एक दाईं वोटवा देके तो देखा। तोहरे भौजी पायल कहत रहे बनवा, वही ना बनवा पाया, तो बतावत है गाँव नलिया बनवा देबा। अरे पायल के बाद दूसर, यहाँ प्रधानिया जीते के बाद जौन पैसा आए सब गाँव में लगाओ, परेशान ना हो। तोरे घरे सौर ऊर्जा लगवा देब, अंजोरे अंजोर रहे, हगई जाबा बढ़िया अंजोरे रहे। सबसे पहले अपने घरे सबही लगवावत है, तब केहू के लगवावत है। अगली दाईं जौन प्रधान जीता रहे, अपने घर के चारों तरफ सौर ऊर्जा लगवाए रहे और गाँव भरे में अंधियार रहत रहा, और तू कैसे मान लगवा देबा? अरे एक दाईं वोटवा दई के तो देखा, ना लगवा दिन तो बताया। तोरे घरे लगवा, अगर ना लगवाऊ ना, तोरे घर के पीछे कहीं जा, बस। कैसे हम भरोसा कैली? अरे यार दादा, एक दाईं भरोसा करा बस। कैसे भरोसा कैली तू हमार काम करवा देबा? देखा दादा, अगली दाईं प्रधानी जीता रहे, चार चक्का लिहन कि ना? और चार चक्का लिहन तो पूरे गांव नाव भवा कि हाँ, ई गांव चार चक्का बा। केहू के चार चक्का रही? अब की प्रधानी जीता दे, अब की थार लेबे त गांव का और नाव रोशन करबे। एक काम कर, उठ, उठ बताई, उठ। कब? उठा, उठा चाहिए ना, उठ, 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 उठ। ये इधर, इधर घुमा, इधर, इधर घुमा, इधर घुमा। वाह, उधर ही देखा। कब दादा? वाह, वाह, देख लेलका, वाह, वाह। कहाँ ले लेगा? वाह, हट। कुछ गलत थोड़ी के दादा, थरवे ले तो कहे है। चला जा हियाँ से, कौनो हमहू गलत जगह लात मारे, सही जगह तो लात मारे नहीं। चला जा, भाग, भाग, भाग। दादा तो रिसियाए यार, कहानी का करे। का चाही बताओ, का चाही? कुछ चाही? एक काम कर, जा पहले लिलका हटा के आओ, जा हटा, जा हुई है का, जा। ये गांव प्रधान है, तुमसे लिलगा बछिया हाँकब। जा तै भाग हियाँ, भाग, जा। गांव प्रधान है कि लिलगा बछिया हाँकब हम? बस। हट। के अरुण भैया के बीडीसी बना दो। हट, हट। ओए, भाग तेरी माँ। वागा उनके के। यहूँ प्रधानी एक ठो वोटे के ताई। भाग, हट। पहले। वाह, वही गन्ना में हगेगा है, सब यही मिलेगा बच्चे हैं। दादा, ए दादा, दादा। हाथ हटा। ओ, सॉरी। हाँ। दादा। हाँ। पाँच लिलगा ओम्मे रही। हकाई दिहा? हकाई दिहे। अच्छा। हाँक के पड़ोसी के हम कह दिहे। बढ़िया काम किया बच्चा, हाँ। बढ़िया किया। और दुइ लिलगा सरसई में रही। हाँ। उ करियावा मोटका सड़वा। हाँ। ढेकरत रहा वहीं। यही मैं तो तुम्हें भेजे, अब हमें कहूँ मार वार देते यार। और हमें मार देते तो? अरे तो प्रधान हुआ ना, मर जाते अपन, क्यों दूसर लड़त। वैसे हाँक देता है ना। ठीक है। वोटवा दिया बाब। पौवा जुगाड़ करे के थे। पौवा? हाँ। अरे रुकबा, कुछ संझा हो जाए, तुम खाली दोपहरी में पौवा। वोट चाही कि ना चाही? चाही। तो कहाँ से लाए आई हम? तू जा लेके आओ, कहूँ लेके आओ। अरे दादा रुकबा, कुंदला से मंगाए रहे, कुंदला अब्बा अउते हुई लेके। तो कहाँ रही गवा बा? अरे गवा बा। झूठ बोलत हुआ बा। हम झूठ बोलबा, एकदम फरचे बोली थी। आवत है गवा बा समोसा वमोसा। अब तू जा बुलाए लेके आओ, बताई जा। कहन अउते, वाह, वाह, देखा, वाह, आवत। ऊ तो खुदे पी लिए, दो देखत है। अरे कितना पी लिए, पूरी पेटिया मंगाए हैं। आओ। चलो ठीक। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ प्रधान की मेहरारू को फंसाने। जरा नागिन डांस दिखाओ। हम स्वामी हैं, जंगल में रहते हैं। नागिन डांस। नागिन डांस देखेगा। हाँ। हाँ, बाय तो नहीं। बाय। पियर। अरे, ई रोडी। यार, बटनवा रोडिया बनवाए बा, बड़ी गुलगुल बा, इससे बंदा सही कर, सहयोग करे। तो आदि अब जरूरी दिए। प्रधानवा साहब देखा था, सही का। यार, दू। तीन तो कर दिया, दो के अपना धरा। क्या बात है! प्रधान, हे प्रधान, ले पकड़ा यार, दरोहिया। करबो? कट ले। ए, पी ले जा यार, लेके आओ बे, लेके आओ। हट, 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 सारे तू तो ये लाओ। ना, प्रधान पाए लागी। ठीक है। अरे, हम प्रधान होई बे। बस, प्रधान दे राम। जय राम। जय राम, चले थे। ओ, यही मारा, यही मारा, हम कह दो पारी में, संजय मिला। कुल ना, एक ठो लिया बस, एक ठो। हाँ, बस, अब वही गाँव में जाए था ना। अच्छा। चला, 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 ऑटो मंगवा दिया हमारा। ले आओ। चला। बोरी वाला ली? हाँ। चला। प्रधान जी। अरे हम होई प्रधान यार। अरे, प्रधान जी। जिंदाबाद, मुर्दाबाद। प्रधान जी। मुर्दाबाद, मुर्दाबाद। प्रधान जी। मुर्दाबाद, मुर्दाबाद। प्रधान जी। मुर्दाबाद, मुर्दाबाद। मुर्दाबाद नहीं यार, जिंदाबाद। नरवा लागत है तहा ना। लगाओ, नारा लगाओ। प्रधान जी। जिंदाबाद, जिंदाबाद। प्रधान जी। जिंदाबाद, जिंदाबाद। जीत रहे हैं, जीतेंगे, अरुण यादव जीतेंगे। जीत रहे हैं, जीतेंगे, पप्पू भैया जीतेंगे। जन जन की है यही पुकार, अरुण यादव अब की बार। जन जन की है यही पुकार, पप्पू भैया अब की बार। ई प्रधानी का होबा जी, के कचका चाहे यही में तो सारे मेढ़े ओढ़े काट काट जौन मेड़ बचा बा, एका हम और एक दिन कटवा के पूरा खेते कइ देब, अपने खेत कर लेंगे। भैया जय राम। जय राम प्रधान, जय राम। अरे भैया, और सब भले है? एक नंबर, एक नंबर। अरे, के लौंडा है? अरे यार। और भैया ठीक हो? सही में? लिया यार चश्मा तू हूँ यार। और बढ़िया भैया? और एक नंबर। भैया यार, अब की हम खड़ा हैं। अरे हम बैठे कावन करब, खड़ा रही सर हम। अरे खड़ा तो रहबे करब, अब की मतलब हमारा का मतलब है, तोरे ग्राम सभा प्रधानी खड़ा है। खड़ा ना रहते भैया, अब से वैसे हम गोड़े से परेशान हैं तो खड़ा रहा आराम से। अरे भैया, वो तो हम खड़ा हो गए। ले भैया, ले, गुब्बारा फुलाता है। अबे मिलके दूंगा, ठमाइन कर दिए, ठीक? भैया, देख, ध्यान दिया थोड़ा, ताकि जिताओ, घरेन के मनई प्रधान बनाओ। ताकि जौन महाराज खंभा है ना, ओका खुला दूसरे महाराज गड़वा दे, परेशान ना हो जाए, दिक्कत होत है और जाए में। हाँ, ओका खुलवा दे, परेशान ना, ठीक है? पता मौसी वाला मतलब। अरे भैया, तू तो मारे और दिल खुश कर दो। देख, ऐसे कुछ सीखा, अपना वोट देवाए, अपने मौसी को वोट देवाए, तू दिहा, ठीक है? अरे, एक वोट थोड़ो बनावा यार। अरे भैया, कहत तो बा, अब देवावे चाहे ना देवावे, बात दूसर है, बाकी वोटवा देख कहत बा कि ना। जीत जाबे यार, हमें कौन फायदा हुई? बात तो सही है। अरे यार, नान भैया लौंडा बैठा बा, कहता स्कूल बना दे, पढ़ाई जे आपन। वो पूरा हमारा दिमाग ना खराब करे, अरुण प्रधान। चला यार, हमें यार पापा पैसा वैसा ना दीन यार। तो हम का करी यहाँ पे? चला, पठान के बड़ नारा वारा लगे। रोज है ना, ये खबर दे दी है, बस, सेट भाई, बस। चला, तुम तो लगाया, तू पिया। तू ना पी? नहीं यार, हम पी तो मेरे गुस्सा है यार। अच्छा। हम ना पिए, तू पी ले। तुम पी, मैं दे दिया। तो चला ले। अरे यार, वो तो चला गया यार। अब मैं इनका शूट करे पड़ी, ला चलिए हमें। ओ प्रधान। बढ़िया मास्टर। अरे भैया, जय राम, जय राम, जय राम। जय राम। जय राम। ओ प्रधान, ठीक है? हाँ भैया, सब ठीक है। तो ऑटो मांगे कि नहीं? मांगेन भैया ना, वो का है ना? का बा? दिए ना चाहते भैया, सोचत ही हम पैसवा खा लिए, अब गाँव जीता। नहीं यार, तो बहुत बढ़िया प्रधान है यार। अरे हम तो साथे हैं। हाँ, तो है। ठीक बा? हाँ। हाँ। चला, गाँव वोट मांग के आई। हाँ हो, के बड़ा मेहरबान बा है तू। अरे कुछ ना प्रधान यार, तुम्हें देखी थी तो छुछुआ, ओ, छुछुआ, छुछुआ वोट मांगत है, हम कहन कि चली, बढ़िया प्रधान के साथ ही लागो रहा, 100-200 हमहूँ मिल जे, खाए पिए के जुगाड़ होई जे, यही तने कहन है। चली कि ना, जस कहा तू। रुका यार, इनसे भैया से मिल लियो, के बाद फिर चले गाँव वोट मांगे थे। अच्छा, चला फिर। चलो। जय राम भैया, जय राम। जय। चलिए थे भैया, गाँव में देख ले। हाँ, चलो। ना भैया, प्रधान बहुत घटिया आदमी है। घटिया नहीं यार, बढ़िया आदमी है। अरे यार, वो थोड़ा छितराई जात है, वो बढ़िया आदमी है, हैं? अपनो दिहा, अपने मेहरोस कह दिया दे, ठीक बा? और जेका जेका बा, ओहो कह दिया दे। और बढ़िया आदमी है, और आपकी घर बना अपने मौसी के दवा दे, ठीक? नहीं बनाना है। नहीं बनाबा? अरे बनवा दे आपकी यार। बनवा दे हैं यार। चला। ठीक बा? वोटवा दी, हाँ? वोटवा दी। सुना ये चाचा चाची, तनी बतिया हमर ध्यान से। सुना ये भैया दीदी, तनी बतिया हमर